बहुत दिन होइ गे बहिनिया किहाँ, रस्तवा सरवा जैसे हमें पता चलत था कि रस्तवा बदलत नाहीं का, का? लगत त घर इहे बा। दिखात उखात ना हन कौनो, लड़िकनो नाहीं दिखात हन। अरे मोरी राम राम। सरवा साइकिल खींचत खींचत। हे आवत हमरे दुअरवा हमार भइया हन का? भइया हइये हन हमार। अरे मोरी माई। और भइया? और बढ़िया हौ, खुश रहा। बैठा। हाँ, और हाल चाल बतावा। और हाल चाल ठीक भइया, कैसे आना भई इधर? अरे हम कहे चली, बहुत दिन होइ गे रहा, तई हाल चाल ले आई। हाँ। और भौजी उजी ठीक हइन? हाँ, भौजी तोहरे तो नौटंकी जनबे करत हो। अरे बजिन्ना है भइया, पता न कहाँ शादी कइके फंस गया बस। तोहार बुढ़उए त कराए रहे। बुढ़उए त हमार करइबे करे रहन, बुढ़उओ त ऐसे हन गड़खुल्ले। और तू अपन शादी बियाह किया तब तो कहा कि बहिनी रे बहुत बढ़िया बा, बढ़िया बाटे, अब भोगा। तब तो केहू के बतिया ना माने रहा, अपने मन से किया, आज कहा का बा, ये देख लाखी। अरे तो अब छोट रहे, यही के नाते बोल ना पाए। अब बड़ा भाई सब जबान लड़ाइत भइया, तू कहते जबान लड़ावत बाटे। मम्मा, कब आया है? हैं? कब आया है? हम तो आए 1 घंटा होइ गे बचवा। 1 घंटा होइ गया? अब हाँ। तुम्हारा वहीं देखे। ई कैसन तै पगलंगा भेसा बनाए रे? मामा, अभी बगीचवा में खेलत रहे, हमने कुल मिला रहे ना। हाँ। तो मम्मी चिल्लाइस तो हम कहे चली देखी के आल है। अच्छा, तो तोरे कपड़ा लत्ता ना हो का? बा, मम्मी खरीदे रही, मेला में पहन के जाब हमने। अरे ते बांस है, बांस, बांस जैसे बड़ा होता ना। ए अम्मा, ओकर पंकजवा के मम्मा आ रहे, उन्होंने पैसा दे अरे सर, ले, ले, तोके बदे बिस्कुट लेके आई, ले। ए मम्मा। हम बिस्कुट, ई कौन बिस्कुट लेके आया है? मीठा उठा ना लेके आओ के? तोहार बाप दुकान खोले हन? हाँ, तो मम्मा है, तो देख कुल के मम्मा लेके आवत हैं। हाँ। तब तू लेके आवल करत, हमरो तो इज्जत बना रही ने। अरे, बिस्कुट लिया है न बचवा। चला ठीक, मम्मा, हम पैसवा देबा ने, हाँ? आ ले आता। हाँ, पैसा देब। हाँ। हाँ। हमें 5 रुपया चाहिए हमें। 5 ना, 10 रुपया देब बचवा। ठीक है, अम्मा, तब पानी मम्मी लेके आवत है, पी ला, हम जाते खेले, कुल खेलत हैं। हाँ, खेला, लेकिन पैसा लेवे के टाइम पे चला आया। हाँ, तो अम्मा बता के जाया हमें कि चोरी से भाग जाई। कहे न कि अब दे पैसवा। चला ठीक है, हम जाते थे खेले ना। जो। मम्मा हमार बिस्कुट लेके आए ना। सरवा जैसे एकर ददवा, ऐसे एकर बपवा, जैसे एकर बपवा, वैसे सरवा ई। पता न कहाँ से अपने बहिनी के बियाह कई के यहाँ हम फंस गए ससुर। सोचा सरवा ढपोक के पड़वा, ये सरवा नान के कच्छी पहिरे हो मेहररुअन की नाय। हैं? कहे, कहे पढ़ावा लिखावा सारे के, लेकिन पढ़ौते लिखौते ना है सारे। भैया? हाँ। ला पनिया पी ला। पनिया पी ले। पिया। अरे मोरी राम। फू। एकर बपवा का करत है रे? इहा तोहरी के नाय गजेड़िए बाटे। भैया बैठत है। मतलब हम गजेड़ी हई? अरे पियक्कड़ तू है, सार बहनोई में कौनो फर्क बा? काहे ना फर्क बा? कुछ ना फर्क बा। हमार लाइफ में से जिंदगी बोर दिया। घर जैसे के तैसे बाटे जिंदगी हमार कौनो है। ई कहत रही ने, उहे जौन तोहरे बियहवा में हरवा चढ़ा रहा, हाँ। उहे तई दई दे तू। का करबा हरवा हमार? एके भैंस ले, उहे भैंसिया के लोन चुकावे के बा, फिर हम भैंसिया बेच के तोहार हम दई देब हरवा। अब हम भैया तोहे हम हरवा दई देई, और हमरे घर वाले काउ कहिहें? अरे काउ कहिहें, काउ सारेन कह दी हेराई अरे भैया, तू बलकुन हमरे किहाँ जिन आया, चल जाए। हरवा दई देब, तू तो देबो ना करबा फिर। अरे तो दई देब का दी, भैंसिया बेचब तो दई देब न रे। चला ठीक बा, दई देबा, लेकिन कहिए लाइक देबा? बस खाली लोनवा चुकाए देई काल, या तो अब अचानक से भैंसिया बिकतौ ना हो, नहीं तो हम तुरंते भैंसिया बेच के लोनवा दई देई। चला ठीक बा, का करी? तो चला ठीक बाटे। जाई ले आई? हाँ, लेके आवा। अब का बताई बहिनिया के कि सरवा जवन दूसरकी के हम पटाए है, उ मांगे हो पैसा। अब बताए दी बहिनिया चार लात मारे। अगर ओके हम पैसा न देब तो ससुरी हमरे नाम FIR कइ दे, धमकी दिहे बा। भैया, ला। अरे बहिन, रहे तो रहे कि नाहीं? हाँ, ई सोनवे वाला हो ने? हाँ भैया, सोनवे वाला है। हाँ, चला ठीक बाटे, हम चलत ही, केहू से बताऊ जिन। काहे? अरे तो सब हे भैया, ना तो तहार विचार बदना देवे वे का? अरे जैसे हम कहा थे परसों लिया के दे देब, आज जिन केहू से बताऊ। हाँ ठीक बा, हम ना बताइब, लेकिन भैया हमार लाइक दे दिहा। चला ठीक बाटे, हम परसों तोहार पैसा हम लिया के दे देब, तू टेंशन जिन लूहू ना। हाँ। अरे ए भैया, काहे इतना तेज भागत है, आ? आय? काहे इतना तेज भागत है? तोहरे घरा केहू देख ले तब? अच्छा। तोहरे डर के मारी भागत है, जइए तोहे कौनो मारे पीटे। माई है ना तो हम भाई फंस गए का? भइवो हमार पियक्कड़े बज्जू, एकदम अबे एकर पापा अइहैं, हमें बहुत बोलिहैं। लेकिन ना बताई, कैजन भैया लाइक देबे करें। हट रे, हमार भइवा पी के गए ते भइवा के संती पुरवत है का? ए माई। का रे? मम्मा अरे पैसा वैसे ना देन का रे? हाँ, नहीं ना देन का भाई? हमें कह रहे 5 रुपया देवे के। तो का चला गए रहा? मम्मा गएन तहार। किधर गएन है? घरे गएन। तोरे बुद्धि ना बा, तू एक बिन्नही से गा खेलत, तोहे लाज डर बा तनका? हमें बिस्कुट दे रहे 5 वाला, कुल खेलत रहे, मुँह गए उनके संग जा खेले। खेला तब, यो 5 रुपये चला गए। के के गएन माई? भैया बताए जिन रे, का? तोर मामा हमार हरवा मांग के लइ गएन है, अपने पापा से बताए मत। हरवा दू हो ना, चला बताई पापा से, नहीं तो मैं 10 रुपया दा। नहीं, हम ना देब, तोर मामा ही गएन, देख भाई नारी दूरे पहुँचा होइए, जे मांग। ठीक, हम जात ही माई। हाँ, जे मांग, कहि दे, धमकी देहे। हाँ, जात ही हम। ए मम्मा, मम्मा हो, रुका राजू। ए मम्मा, मम्मा हो, ए मम्मा, मम्मा रुका, मम्मा। अरे माई रे, लागत चला गए ना। चलत ही आज धीरे ही धीरे चलब, लेकिन चलब उनके घरे। अरे राम रे, अरे बतावा, हम 5 रुपया ना देन, अब आई इनके घरे ना, अब कैसे ना देंगे? मम्मा, ए मम्मा, ए मम्मा। अरे, मामी। तू कैसे नहीं चला आया हो? मम्मा गए रहे हैं हमरे घरे। कहाँ मम्मा हैं तहार? हमरे घरे गए रहे हैं, गए कि अब पैसा देती, पैसा दे ना, वहाँ चल गए। हे भगवान, नदीगाड़ू, 5 रुपया भी तो तू यहाँ तक चला आया तब ले। हमें कह रहे हैं न, तब हम आए हैं। कहाँ तोहार मम्मा है? मम्मा घरे ना आया है ना बहिन। मम्मा घरे ना आए? और का? बतावा, मुँह बाजारी तक उनकर पीछा पीछा करत करत आए। बतावा, तू अपने घर से यहाँ चला आया ननियौरे? हाँ। 5 रुपया भी दे। हमें कह रहे हैं, कुल के मम्मा आवत हैं, उन्हें दे देन। अरे, तो कुल के मम्मा आवत हैं, तो मम्मा से अपने मांग ले होता, यहाँ पैसा लेवे आया तू। मम्मा धीरे से भाग गया है। मम्मा धीरे से भाग गया है। कपड़ा लत्ता पहन के ना आवे, तो के ननियौरे आया तो? हम ऐसे खेलत रहे, बगीचा में चल दे। बगीचा में चल दे है। ना जा देखा, तोहर मम्मा मारे होइए, बहन घरे आए ना है तोहर मम्मा। मामे में मम्मा कह का रहन कि मैं पैसा देंगे 5 रुपया। तो मम्मा से ना ले लेवे के हमसे ना, हमें दा 5 रुपया, हमें दा। ए, देखा, इतना बड़ा हो गया, रेना करते पैसा 5 रुपया भी दा। हमें कह रहन पैसा देवे भी ना। ए भगवान, का करे, ननियौरे अपने चला गए। ना, हमें 5 रुपया दा, हाँ, तू ही दा हमें 5 रुपया। ए भगवान, अच्छा रुका देखी बा। हाँ, ला, ला, 5 रुपया ला। हाँ। 5 रुपया बिदा यहाँ तक चला आया ननियौरे अपने। अब चलती दिखाई हमू के, मम्मा हमार पैसा दे मम्मा हमार पैसा दे। जा अच्छा, बुद्धि ना बत्ता बड़ा हो गया। मामी गइन का? इनके लड़कवा खिलौनवा चुरा लेती, हम जाब कहते मम्मा हमार देवाए रहेन। अब तब सरऊ हमें ना गाड़ी देत रहेन ना, चला साइकिल, हमहू अपन माटी भरे और खेले भी पे।